तनियक बोलाए रहे, आइस ना, पता नहीं का भवा, कहत रहन कि आउब जरूर। कह रहन 2-3 कुंटल गेहूं है, ओकइ ती लइ लेबे गाँव में, त तोहरे खियाँ आउब, आउबे नहीं भएन। बिस्कुट, नमकीन, एक पैकेट टाफी, और ओका कानी का कहत ही, एक ठो एकर डायरी मिल्क का कहत ही, वो हम लइ लेबे। कहाँ लइके जाता गेहुआ? बेचे बिना। कैसे बे तू बेचे लइके जात गेहूं? ये वाला गेहूं तो हमार उ है, जौन बलिया में बिन के लइ आए रहे हैं। कब ते बाली बिन के ला रहे? हाँ, फूट गए रहन तो आँख देखाबे न करे, कब हम बिन के लइ आए, छुड़वाए। हाँ, हमार फूट जाए आँखी, तोरे आँखी चितौबे ना, जो नहीं हो, भूतिनिया हो। इनकरे आँखी चितौबे। देखा हो, इतना सारा गेहूं, इतना कुल भारा रहन गेहूं, तू लइके कुल बेचने आओ। इहो लइ जाते बेचे। बोलाए रहे तो अउबे ना हो ना, तू सोवत रहू तो हम कहे रहे दइ देबो का। कहे रहन गाँव में 2-3 कुंटल गेहूं आ लइ लेबे तो इसे तोहरे खियाँ अउबे, जौन थोड़ थाड़ होए दइ दू। तोरे जीभी में आग लाग रहा था, दू दू ठो लड़कियां है ना हमारे, हम गए थे, दू तीन ठो लइ आवत है, और तू लइ गयो, इतना जीभी में आग लाग रहा, हम बेचने आऊ हमारे। हाँ, हमरे जीभी में आग लागत, जीभ सुलगत है जो नहीं से बोलत है ते। तू कैसे लइके गयो बेच लिया हमारे? कहाँ कस के आटा है? के समार है, इनका दावा के देखो, हम धूप में गए, इतना बाल बिने, झुरवाए, पीटे बनाए, तब तो नहीं हाथ पुरो तो चली बनवाई ले। चार ठी बाली बिन लो तो बहुत है क्या? तू कैसे का हमार गेहूं लइके हो बेच? ले जाब, बेचब, हट से। आ जो तोरे बेचे हो का हमार पैसे दा दे। किस पैसा? जौन बेचे हो। आउ लुआठ दे देब, ले लू पैसा, बड़ी पैसा वाली हूँ तू। पैसा, सब कुछ हम करते ही, पैसा एन ली है, पैसा हमार लेखा का तो है, हर साल सामान हम ले आवती, तू का करबे पैसा? हमका देथू, लइया तो अकेले चाप लेबू अंदर ही, वो हमका देथू लइया के। तोर तो इतने जरत रहा था। का? तो है बहुत बुतानी है ना? बुतानी है। हमार जरत रहा था तो? जौन बेचे वो का पैसा दो और एक गेहूं छोड़ दियो। ये पर तार कानून नहीं बाटाई है। ले जा। ले जा, उतने में संतुष्ट होत है ते। ले ले। हमार और जौन बेचे वो का पैसा दो। ओकर पैसा तो ना पाऊबो। अब तो आज बुढ़ऊ के बताई थी। आवे द्या। बुढ़ऊ के बताओ तो हम बिन बिन लई आई यही है, ओकर झुरवाए, पीटे बनाए, तो ये लई चली गई बेचई। का करी है बुढ़ऊ चुढ़ऊ? बाबू चल रहा था, तो भाई गया। हाँ, देंगे देखित के दे देत है चार लाख। नहीं देत नहीं रहन, जहाँ खेतारी खेतारी लुक लुकात रहू। ना, ते यारे देखई ना, कौन राड़ी कहत रही ही? कौन राड़ी कहत रही है, का करबू? अरे उनका पता पाई अब ना तो उनका फूकिन देबै। फूकिन दे। हाँ, जौन झूठी ने आग लगाए रहा थी। लिपस्टिक का काजल लगाए लेंगे, सोचत हिन कि लवंडी बन गई। का तोसी पूछ के लगाऊ का? कि तोर भतार कमाई लगाती जौन ते इतने जरत रहा थे। भतार कमाई लगाऊ। हाँ, हमार भतार ला ला देत त हम लगाई तो होए का इतनी दिक्कत होता है। दिक्कत होता है ये। जवान बनत ये हिन ही। बुढ़ाई दे। का बुढ़ाई गए ही का? जैसे लागत है कि जवान बनी जाई। का बुढ़ाई गए ही का? नहीं, अबे तो जवानी दे। बुढ़ान थोड़ी नहीं, अबे तो चल लवंडा पटाई सकत। जरूरत पड़ी पटाऊ लेबे। बस। ये करे जानत हू तू। अब का आवत है तोहरे? तोहे काहे इतना जलन होत बा? तोरे काहे सुलगत बा ऊपर निचवा ते? का सुलगे हमार? तो सुलगत है तबे तो कहत है। तोको देखे में शरम आवत है। ये बिटिया पतोह होई गई, लिपस्टिक लगाए के जौन घूमत हू। शरम आवत है इनका, हमरे बिटिया पतोह होई गया तो का करे, खाना खाब छोड़ दे, बिटिया पतोह होई जाए तो? नहीं। बुढ़ापा के नहीं आई रहा, खाना खाब काहे छोड़ देबू? खाना पीना छोड़ दे, शौक सिंगार कुछ करबे ना करे, बस बिटिये पतोह करे जाना थी। जवान बन के घूमा। जवान भर के का बुढ़ाई गई का? बुढ़ाई गई हो, नहीं जवानी तहु हबे। जब देखा तब इनकर पता नहीं के तबे सुलगत रहा था। जौन बेचे हो, गेहूं पैसे दे। ओका हम अपने बिटिया के पहुँचा दिन बेचे, जौन 1 कुंटल बेचे रहे बस। झरा बरा बाटा ये, हियें से उठा उठा ले जात ही। 20-22 बीघा खेत आई है, तब आटत नाई, का जनी केतना हमेशा उनकर खालिन रहत है। भरबे उ बेच लेहे होए अपन रास्ता में, कुछ लेके तो जाए। कुछ लेके जाए त दे दे है, तू जौन धरे हो दबाई की। कहे तो कि दे दे, आए बाटे कुछ, देहू कुछ। हम काहे के देई? तो भौजाई उ देख न चाही। उरंडी ऐसे है, ये है का वो देई? हाँ, ते कम है। ओ हमरे बिटिया गरियाऊ जी ने, समझ लू तू। वो छिनरपन ओकरे आवत है का, ओकर देखे नहीं आता। तबे तो भौजाई से ना पटता है। ना पटत। हाँ। ओकर तो पटत है। अरे पटत है, तबे तो ते गरियावत है। गरियाउब ना, वही हियें से अपना तो उतना भरा जरा बा, इहू से ढोइ ढोइ लइ जाथिन, हमेशा ही उनका कमी भई रहत है ये। कहत रही कुछ जरूरत रहन तब दीहीं। जरूरत रहत है, एकर ना सोचिए कि हाँ, हमार भाई भौजाई हैं, इतना बहुत के भरा जरा बा, जब नैहरे से ना जाते ना तो सब कहत ही कि तोरे नैहरे से कुछ अउबे नहीं करते हैं। हमेशा लूट लूट लइ जाए, जब देखा तब ही। अबे सरसों लगे रहेंगे, बोरिया गेहूं आई तो गेहूं ढोइ ढोइ लइ जाए, उनका इतना हमेशा अबे जौन भदैली उर्दिया बोए है, उ खेतवा में जेठउआ ना, उहो में से एक आध कुंटल लइ जाए, कहत रही। दई देबै। एक लात मार के ना भगाई देब यहीं से, देखी कैसे लइ जाथिन, तू हाँ, देखी था, तू लात मारबू ना तो तू के मारब, फिर ढनगेन जाबू, जौन हमरे चीज में। तो ढकेल देब, चली जाओ तू। हाँ, तो एक कैसे ढकेल देत हूँ? बहुत ढकेले वाली बनी है, बहुत दाव चोख होइ गया है तू। नहीं तो दाव चोख ना हो भाई, तू जैसे लुटाई देबू तो हम वैसे लुटावे देब तोका। कबो लड़कन के देखत हू, का कमी है, का नाई? रोवत रहे ना, कबो लड़कन उठाई लेई। नाही उठाइत ना। लड़कन के जरत रहे। बस वही, अपने बिटिया के, बिटिया के लड़के, बस वही जनात है ये। हमेशा उठा उठाई देत रही हैं। का जनी का उठा के दे देत हैं। हमार बस चलत 1 बीघा खेतो लिख दियो करे नाम। अब आज अब बुढ़ऊ आई जाई ना, देख हम खेतवा अधिया लेई थी। कह दे बाद हमारे नाम कह दे, तब अपन चाहे जौन तू किहू। कह दी है तोहरे नाम, लै लूहू। देखी कैसे करत ही। कैसे करत ही। तो अच्छा भाई, ई मैं सुनबे नहीं करते तोहर बुढ़ऊ। सुनत होते सुनत ही, सुनत ही, सब सुनत ही। तू कह दू, लेकिन करिहे ना तोहार मन के। देख लो। हमार तो सुनबे करिहे। देखित के हमार भतारन हमार ना सुनिए, तब के के सुनिए? तोहार सुनिए। सुनत है तो देखित तो। कहत रहो संझवा के लिखे के, काल लिखेन। लिख दिहे। हाँ, देखित। काहे ने वकील का देहे ई कागज उगज बनावे बिना। बतौ सुन। कहत रहे हमका आधा दे देइहे। तो ओसी कहत रहेन ना, जब दई दे तब जाना, लुअठवा दई दिहे, लै लूहू। हाँ, हम तो उनका रही, हमका देबे करिहे। देखित कैसे दे। हाँ। और एमे से आधा पैसा दे दू, हम बताई देत ही है। जितना हम 1 कुंटल तो बेचे, ओमे कितना पैसा तोका दे, कितना हम रखी? होई, ओकर हमार आधा हिस्सा दे दू। हम इहो बेच देबै। हम ले जात है, ओकर आधा पैसा दे दू, समझ के नहीं आई। नहीं तो ठीक ना। पता नहीं कैसे मेहरारू बाटिन। ये तो जेकरे घरे में ऐसे आ जाए कुकुर तो ओकर तो मारे एकदम से निपात मचाए दे। ऐसे मनई तो केहू के घरे में ना आवे तब ठीक है।